बतावा। हाँ। 2 दिन रह गए करवा चौथ, हमार सामानवा आए कि नहीं आए? हमसे जिन कहा, हम का करी? आई छू जिन। चली जाओ हियाँ से, भाग यहाँ से। रहा बुढ़ंचा, हाँ। तोहू सब मिला। हाँ, जा। टेंशन को नाती खया दीजिए, डाल दे मुँह में। तू भाग जाई। आयो रे माँ। करवा चौथ के सामान चाही तो चाही। करवा चौथ, करवा चौथ लगा दे, एकदम से जुआ पार कर दे, हतुरी मैया का। ए माई। हाँ। कहत ही, हाँ। दुइये दिन करवा चौथ रह गए, हाँ। और हमार सामानवा कब आए, हम भूखी कब रहबे? तो का करी हम? का करबू, उनसे कहे ना पावत गया? का हम कमात ही? हम कमात नाहीं ना, कहाँ से हम देई अपने भतार से का? उनसे कही तो कहत हैं जा माई से कहा, तो उसे कही तो कहा तू जा अपने भतार से कहा। का हमका कमाए के देहे यहाँ, कहाँ से देई हम? चला ठीक है, आवे दे उनका तो आज बताई। हाँ, जा, हम ना जानी। कमाए कमाए तोहका देत हैं तो जान के कहाँ देहे हैं हमका? हमका देहे हैं एको कहाँ तो माई दी। एको पैसा ना देहे हैं। अब जाओ नहीं तो कहा अपने भतार से, हम का जानी। अब दे जल्दी रुकना तो आज बताई। ना लागत है, काम लागे, यही त्योहार में काम रहा। मेहरारू एक से एक चीज भूखी रहत है। कहो हे, का बा? 2 दिन रह गए करवा चौथ, अब कुछ तोहरे समझ में आवत है? तो का करी हम? का करत हा? का करब्या? हाँ। जाए के सामान खरीद के ले आवा। आ करवा चौथ हम रहब भूखी। तो कोनो जरूरी है भूखी रहा? अच्छा, हर साल रही थी तब की छोड़ देई? हाँ। आ जाए के 5000 वाली साड़ी ले ले। सस्ते से काम ना चले? सस्ते से काम ना चले, नहीं देवी माई रिसियाई जइहैं। आयो रे माँ। आ उमर कम हुई जाए। अच्छा। अब मिनवा ना आए, 20,000 वाला सोने का टप ले आया। थाली बाली से काम ना चले? नाही, देवी माई रिसियाई जइहैं, तोहार उमर कम हुई जाए। अच्छा। हाँ, सोलहव सिंगार लागे, चूड़ी लागे, बिंदी लागे, लिपस्टिक लागे, क्रीम लागे, पाउडर लागे, फल लागे, केला होइ गया, सेब होइ गया, संतरा होइ गया, मौसम्मी होइ गया, और पाँच रंग का मिठाई कम से कम, नहीं, सात रंग का धइले है, पाँच ना है, सात रंग का। अच्छा। हाँ, और लाई लागे, चिउरा लागे। ये हम और ना। पानी भर जाते पल्ला हम तरीका आवत है, बताऊ बाद में। पानी लाओ जल्दी, टट्टी लागा है। तोका दहिजरू के नाती के जब कुछ बतावे लागब ना, तो तोहे टट्टी लागत है। अरे लाओ पानी लाओ जल्दी से, नहीं ही हो गया, जल्दी लाओ। अरे लाओ जल्दी से। ए नदी गाड़ू। जान रे। अरे माँ, जान बची, ये बहुत सामान गिना गया है। ले आ। अरे, आवत है। हाँ, जल्दी लौट के आए, हम लखत ही। एका नदी गाड़े कहाँ, जब सामाने के ना सुने, तो एका पेट झरई लागा। आयो रे माँ। लौट के आवे, दहिजरू के नाती, तोका आजे हम बताई थी। कहाँ जाई, बहुत जोर। का करी, का करबे करी। आई तनी समझाई ली, जाई घर। गाड़ी में दम कर लिया, करवा के तनी सुताई ली यार। ए छोड़, हियाँ कहाँ बैठा था? कहाँ हियाँ बैठा था यार? तोका घर और देखात ना बाटे? अरे हगत ना है यार। तो ई लोटा ओटा लेके फालतू हियाँ घूमा था। कुछ ना यार, पानी अड़ाए यार, देखा था, हाँ? मेहररुआ हमार करवा चौथ के इतना सामान मंगा दिया भाई, डर के मारा हम भाग के आए, हम कहीं कुछ देरी तसल्ली कर ली। अरे तो एस डर के मारा भाग गयो भाई, छूछे लोटा लेके। अब का करी यार, तसल्ली ले के घरे में, तो घरे में रहते इतना, 20,000 का टॉप, 5000 का साड़ी, हम कहे 200-400 साड़ी ले, कहत नहीं तो उमर ये कम हो गई। अरे यार, तू 10 से 15 हजार में तू यार बेकार होइ जाता है, एकदम खतम होइ जाता है, तोरे पेट ओट पिराए लागत है। हमार मेहररुआ भाई कम से कम 40-50 हजार के सामान गिनवा दिए। अरे भाई, तोहार बाप सरकारी नौकरी करता, हम लेबराना करत ही। चुप रहा यार, बाप सरकारी करता है नौकरी तो हमहू तो लेबराना करता ही। कहाँ लेबराना तू करता है? रखे है तोहार बाप कमा कमा बतावत है। तो का बाप हमका गिनता है का? नहीं। अइयाँ बैठा जिन, चल अइयाँ से निकला। निकल जाते ही। घरे जाके मेरे चढ़ाया जी, नहीं चढ़ाया दे, तू जौन हिसाब से बोला था। आय, अबे हक के लौटबै ना है। आवे दे दहिजरू के नाती, तिनका हम बताई। जब जब ए कौनो सामाने के सुनिहैं, तब तब इनका पेट झरे लागी। आवा लौट के तू, कितनी देर हगत है, देखी तू यार। इनके पेट खरारी धरे रहत। ऐसे शादी सालगिरह मंगाए है, तब इनके पेट खरारी धइली सी। अब बर्थडे भवा, तब इनके पेट खरारी धइली। आज चाहे दिन में हगबे, चाहे रात में हगबे। आयो रे आज माँ। ही बैठी रहा कुर्सी लगाए। और लौट के आया ना, ना, तो आज तोहार इज्जत उतारी देब हम। बिना करवा चौथ का सामान मंगाए ना, आज हमरे रहाइसी ना आया। हाँ, का आवाज बरबरा दे। उठा तनी, अब है तनी आराम मिला। खटिया बिछाओ माँ, लेटा भाई। अच्छा। का भा? ई बतावा, हाँ। हमका तो लागत कुछ दाल में काला है। का काला है? पेटो पिराए लगा, हुंदार काला है। अरे खटिया लाओ, बकवास ना कर भैया। बकवास ना, पहले सुन ले। अरे हम खाना वाना ना खा भैया। अरे कौन जरूरत है खाए क्या? हाँ। मगर हम करवा चौथ भूखी है, हमका सामान चाहिए, चाहे खात है, चाहे अबही ऊपर पर। अरे तो आज हाँ करवा चौथ, लाए दे सामान, परेशान ना हो। कब लाए देबे? पहले हाँ हूँ आज कह के हाँ, कहा तही लाए देब। हाँ, कब लाए देबे? अरे अबे करवा चौथ 2 दिन है, लाए देब हम। 2 दिन का बीत जाए तब लौबे? चला कल लाए देब बस। अगर काल न गया ना, तो जान ले ठीको न परे। हाँ, ठीक है, खटिया बिछाओ, हम खटिया लेटब। अरे माई हो। यह देखा, टांग पसार के सोवत हा। इनका कौनो चीज के चिंता फिकिर हइये ना। करवा चौथ के सामान मंगाए रहे, टांग पसार के सोवत हा। कहो हे, हे। यह देखा ना दिखा। कौन आ रे? मेहरारू। अरे तो मेहरारू है, तू काहे मारत गया है? सोवाऊ ना देत गया है, पहाड़ कइ देहे है। सोबे करबे कि कामो करबे? कौन काम करी? अही बतावा, तोसी जौन करवा चौथी के सामानवा मंगाए रही। कौन सामान मंगाए रहे हमसे का? भुलाई गया? ए, हमसे कहबू तब जानब हम। आए हो दादा, एनसी हम सामान मंगाए भूल गए। लागत है सपना उपना देखत रहे, वही कहे रही होबू। 5000 वाली साड़ी मंगाए रहे हैं, 20,000 वाला टप मंगाए रहे हैं, सोलह सिंगार मंगाए रहे, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, चूड़ी, तरकी सब मंगाए, सब भूल गया? देखा भैया, हम कमात धमात ना आए ही, हम लाए ना पाऊ। काहे ना कमात हा? तोहका ना जनाए के चाही कि करवा चौथ आवत है, सामानो लागे, पैसा लागे, खर्चा। अरे तो जाइत भैया, जब कमवा मिले तबे तो कमवा करबे हम। तो जब जाबे तबे मिले ना, घर में ओलर के सोबे तब मिले। गा ना रहे तो कालो करे काम ना मिला भाई। चाहे काम मिले या चाहे जिन मिले, आ हमका सामान चाही तो चाही। आ 2 दिन रह गया है करवा चौथ, अब हम कुछ जानी तो ना। जब इतना है, हम कमात धमात ना, अपने भाई से मंगाई ले, वही नैहरे से। सारी जिंदगी ठेका ले यहाँ का, बियाह तोहरे साथे भा बा, मंगाई ली भाई से। अरे तो भैया, 200-400 वाली साड़ी से काम चल सका था, ई ना 5000 वाली से। 200-400 वाली साड़ी से काम ना चले, नहीं देवी माई रिसियाई जइहैं, आ तोहार उमर होइ जाए कम। अरे तो साड़ी चक्कर में हम वैसो कम होइ जाए, हमका अपन किडनी फेफड़ा बेचे के पड़ जाए। हम एका सब कुछ ना जानी, हमका चाही तो चाही। रहे तो हम जाते खेते, देखी साँड़ वाड़ हाँक के आई, फिर देखब सोचब तोहार सामान। अब पता लगा साँड़ के चक्कर में फिर भूल गया। देखा निकल उठ के चला गया, आज आवा लौट के ना तो तोहका आज हम फिर बताई थी। मूड खराब है, हाय रे करवा चौथ, हाय रे करवा चौथ, इतना डिमांड होइ गया है, सोवत जाके पहाड़ होइ गया है। का हो भैया? का हो? का यार, तू खेतवा में परेशान है डंडा लेहे? अरे यार, मूड खराब है, का बताई? अरे, तो मटिया पीटे मूड सही होइए। मूड ना यार, ई करवा चौथ आई यार, बहुत परेशानी आई यार, कतहूँ काम धंधा लागत ना है, मेहरारू जोन जोन डिमांड, 20,000 का टप, 5000 का साड़ी, हेन तेन दुनिया भरे का। अब लाख डेढ़ लाख हो, तो इनका करवा चौथ हो, कहाँ से पूरा करी हम? लाखों में एक हमार मेहरारू बा, एको पैसे के डिमांड ना करते, जौन लाग दे दी तो वही में जौन आटे सब आपन संतुष्ट बा भाई। कहा भाई, जिंदगी सुफल गया है, अब का करी, हमार तो जिंदगी नरक हो गया है। अरे यार, तो काहे शुरू मुड़वा चढ़ाया? मुड़वा ना, असल में ओकरे नैहर वाले बड़ा मजबूत हैं, वही अपन जौन मर्जी है करे हैं, ये हमरे डंडा करे हैं। अरे तो नैहर वाले मजबूत हैं, का नैहर वाले हमका दे दिए, तोहका दे दिए, का बतावत है? जौन हमरे बाप है देव, उनका कह दे। हाँ। ज्यादा वो करत होए ना, तो कह दे अपने नैहर से मंगा ले। अच्छा। बहुत नैहर मजबूत है तो। हाँ, और ज्यादा लेबिल लेबिल करत होए, अगर ना मानत होए कहा तो ना, तो तू एक पड़ाका खींच मार। नहीं, नहीं, समझावा, अच्छे समझावा, नहीं मेहरारू बहुत लबलबाही होती है, करवा चौथ भूखी यहाँ चाहे घर बेच के उनका दे दे। नहीं, तू सही कहा था, अगर अबकी ज्यादा ऐंठे, कह देब, जो ना हमरे उहे लाओ ना, दुई पड़ाका देब। हाँ, दुई पड़ाका मार खींच के ज्यादा ऐंठे तो ओकरे बाद बताइए, बहुत हो नैहरे बताइए। हाँ। हाँ, नहीं, अपन कुछ ना मांगती। नहीं, अपन नैहरे से मंगावा। हाँ, जा मंगावा। गाड़ू कहा, जब जब कौनो चीज कहा ना, ए, बिलात रहते हैं, सुनते नहीं। चलते ही बूढ़ा माई के लगे, आज बूढ़े माई से हम बताई थी। ए बूढ़ा माई। का बा? ई बतावा, 2 दिन रह गए करवा चौथ, हमार सामानवा आए कि नहीं आए? हमसे जिन चाहा, हम का करी? आई छू जिन। आ, चली जाओ हियां से, बाहर हियां से। रहा बुढ़ा, तोहू सब मिलब। हाँ, ओकर जा। 200 रुपया नाती कमाया दीजिए, डाल दे मुंह में। हाँ, भैया, साला करवा चौथ, करवा चौथ, मूड पिराए लाग। तू भाग जाई। आयो रे माँ। का करवा चौथ का सामान चाही तो चाही। करवा चौथ, करवा चौथ लगा दिया, एकदम जुआ पार कर दे हतुरी मैया का। भाग ले। गारी तो जिनिन दे, आपन जबान संभाल ले, बता देत ही। हाँ। हाँ। हमका ऐंठा जिन, मंगा ले, अपने भाई से मंगा ले सामान। काहे अपने भाई से मंगा दी? हाँ। बियाह तोसी भा है, भाई से भा है। अरे तो 125 काम हो चाहिए, हम लखपति ना, का करे हम रखिया कह दे हैं। तो तोहका जानत ना रहे, मेहरारू बाई तो खर्चा लागे। अरे तो 20,000 के टप से नीचे काम ना हो पाए। ना है। नहीं, 5000 के साड़ी, 20,000 को मंगा ले अपन जा। क्या घर में हियाँ लखा दिन टुकुर टुकुर। नदी गाड़ू का हमारे यहाँ डूब गया है। आज हम अपने नैहरे फोन करके बताए थे, इनके हम सारी इज्जत लेब उतारे। और भाई बा, का हाल चाल है? ठीक है, अपन बतावा। सब बढ़िया है एकदम। हाँ। ठीक है, हाँ। खेती बाड़ी का हाल है? सब बढ़िया है एकदम। खेतों बाड़ी धान पाक गा है। हाँ। हाँ, अब काटे के होता है। अच्छा। हाँ। काट डारा फिर। हाँ, काट डारा भाई। मौसमो ठीक है। हाँ, मौसमो ठीक है। चली भाई बा, हमहू पतोहिए कहे बा कि करवा चौथ का सामान ले आवे क्या? बेटौना तो है कहाँ का? बेटौना परदेस गा है, ना तो काहे हमका झंझट होता है। यार, के के फोन आवत है, देखी। देख ले। हाँ बिट्टी। हाँ भैया, न जानी कौने घरे में हमार बियाह कइ दे, हमार जू बियाह के बाटे। बताओ, हम करवा चौथ के सामान मंगाए, हमका नदी गाड़ू मारत हा, हम कुछ ना जानी थी। हमका सामान चाही त चाही। तू आज के आज आउबे लइके। हमार जू बियाह के बा, हमार करमे फूट गया रहन है, जोने घरे में हमार बियाह होइ गवा। हम कुछ जानित ना है, तू आवा लइके बस। मारे यहाँ, अरे सामान हम लइके आवत ही, सब सामान करवा चौथ का लइके आवत ही, रोवा जिन, चुप रहा। का हमारे ओरे यहाँ के का? तो यार नीके सुख कहे रहे, अब का बताई? अब ये यार, बिटिया नीके घरे पा गई तो ठीक है, यहाँ और ना तो जिंदगी भर रोवा इनके यहाँ ससुर के। हाँ यार, का की? हाँ, भा चलता ही महू। हाँ, चलो, हम देखी, पहुँचा दी सामान। जा, पहुँचा जा। का मुँह फुला के बैठी यहाँ? जब काम धाम कर, मुँह फुला के बैठी है। बोलू तो जिनी। हमका आई छुजी। का बैठे तही? और का करवा चौथ के सामान मंगाए, माई पूता से निकरा नहीं, आए हैं यहाँ कचर कचर लड़े। जब कमाए बस नहीं करता, कहाँ से ले आवा? काहे ना कमाता हाँ? अपने भैया से मंगा ले। भैया से बियाह का भा है तोहरे का वजह से। का है भैया, ये नहीं, सबेरे से लड़त यहाँ, करवा चौथी सामान मंगाए है, तब से हमार जीव अकड्ड करे यहाँ लड़े लड़े। करवा चौथ का हम तो है सामान लाए ही, या साड़ी ओड़ी बा, या देख ले, हम सब सामान बा, लड़ा जिन, चुप मार के आराम से रहा। हमका तो बोला दिया है कि नहीं बोला जिन एको जन, ये तू जिन बोला ना, यही तो है सामान मिल गया ना, जा आराम से रहा। का जानी कौन करवा चौथ मनावा। घरे बियाह कइ दे या, बैठा भैया पानी उनी पी ले जा। पानी उनी न पिए, हम चलता ही, तो है सामान आई गया, बस ठीक बा। बैठबे ना? नहीं, बैठे ना, अब जाता ही, देर होती है। जा, आराम से रहा। तू बोलू जिन।